यार, आवा चले, जैसे राजकुमार के मेहरारू आई है, तब से हाल चाल नहीं मिली है, क्या देखी? चला, हमहू चला, मिल लेते ही, चला। हाँ, चला, उसे देखी का हाल चाल है यार। Oh no! चला देख ले। हाँ यार, रगड़ तो रगड़। हाँ भैया। का हो? हाँ भैया, आवा यार, बैठा यार, राजा, अरे यार, बाबू भाई। का हाल है? बड़ा खुश हाल है यार। यार, हमारा सड़ुआइन फोन करे रही, बोले, "तई गलवा वलवा हम रंगवा ले रहे यार।" अब यार, बहुत मजा, हमका यार, मेहररुआ हमार तो खूब मजा आता। क्या भाई, मेहररुआ हमार मिली भाई, लग गई, घर आने रहा, लिया के सड़ुआ हमार। हाँ। तो बहुत धोखा भाई ना। तो अरे, जब सड़ुआइन से मजाक करता है, तो फिर तोरे में इतना मजाक करिए साढ़ू तोरे। का करी यार, भैया हूँ। बहुत यार, मेहररुआ अपने बहुत मया करी थे यार, का करी यार। बहुत मया था। बहुत मया था यार, एकदम जियरा हमार एकदम जान ला, ओकर जियरा हमरे अंदर हो गया। इतना मया था कि अगर वह दिन न पहुँचा होई तो मौके से तो टंगने हो जाता, वो सड़क पर चढ़ा जात रहा। वो दिना देखे खंभा पे चढ़ा तोड़त रहा है। हाँ यार भैया, का करी यार, वो हमका बताइस नहीं यार, चली गए यार, तो का करी ना चाही। तो यही से चढ़ गया खंभा पर। यार, हम कहे मर जाई बुजरी चली गई। एकर कितना समझाए ना, ओका उतारे समझाए नहीं, हम टंगना हो गया होता है। तो अब का यार, टंगना नहीं, पहिना हो जाए। एक दिन हमहू देखे इनका चढ़ा जात रहे ने, बच गए ने वही दिन। तो और अब का हाल चाल है? ठीक है भैया। बहुत फोन में आजकल बिजी है हो। हाँ हो, कहाँ बाटू? अरे फोनवा काट द्या यार, अब चला अच्छा रुका बहन, बात करते हैं भाई, यहाँ हमरे शादी संगाती। चला बाद में फोन करा संझा उंझा, ठीक है, मिलू। हाँ ठीक है। फोन बहुत खतरों की चीज है। हमारा हाथ है, आज जो ना है, ढेर दिन होई गए मिले, हम कहे जो ना है, देखात नहीं है, चला जाए, हम मिल जाए। का मिली यार भैया, जब से मेहररुआ हमारे आई ना, हाँ। तो तुम बस रोक दे, हाँ। हाँ, हाँ। हम बहुत दिन उतर जावा। हाँ, हाँ, बात है यार, हम मान गए। हाँ। अब हम फोन लगाए, लग गा। हाँ। तो गए, ओकर लिया के आए। हाँ। बहुत मया था यार, बहुत मया था यार। तो घर जाई, तो जाबा जिन करा, हमें लगे रहा। तो का करी यार, ओके लगे रही था। कितना मया था यार। अरे, हम बहुत मया आई था यार। अरे, कितना बहुत। एक आध दो पलरी मया था का? एक आध दो पाई नहीं, कहबे का घौरा मया आई था, बतावा था। अरे यार, मजा आया था यार ना। ओका यार धोती छाँट दी था। हैं? हाँ। ओका का कहा था, सब कुछ कपड़ा धो दिए, साबुन लगा दी था भैया। हाँ। ओका तेला लगा दी था। हाँ। तू का करा था? तू मया था अपने मेहरारू का? अरे तो हम बहुत, सब मया थे अपने अपने मेहरारू, लेकिन इस तरह तो हम नहीं देखे यही दुनिया में कि इस तरह तो मया था कि मूड़ो ठोंक दे, गोड़ो मीन they, कपड़ो पछाड़ दे यार, इस तरह तो नहीं देखे हम। या हो, हाँ। जान था कितना मया आई था? ओके कपड़वा छाँटी डाई था। हाँ। ओकर धोतिया, बिलौआ सब प्यार करी थो से। तो जा नहीं दे तू। हाँ। हमका। सब कपड़ा वपड़ा तू ही धोवत है? सब, ये सब, सब, सब। और कुछ करे थे? और का, बस तेल लगा के गोड़वा ठोक दी था, गोड़वा ठोक दी, अच्छा। मीन the, तेलवा लगा दी था। इतना हम प्यार करी था यार, तू कहता ना यार। समझते नहीं कुछ, आया पूछा है हमसे। अरे यार, हम देखे हैं दुनिया में तो ये परानी सब प्यार करा थे, सब मया थे, लेकिन तोहरे तरन देखे हैं दोस्त। हमरे तरे का देखे? अच्छा, ई बतावा। और का? ई बतावा, हाँ। तू अपने मेहरारू नहीं मया था? अरे, देख, मया, नहीं, तो नहीं मया कि हम कपड़ा ओढ़ना पछारत रही यार, जो ना। तब तू का मया, जितना हम मया आई था, बोले कि नहीं, मन थे दू चाही। हाँ। कि गोल हाथ दबावे, चुम्मा ले। भाई, समझा? ई तो हम नहीं कह पाए जितना तू का दंगा मेहरारू का हाल। हमार माल तेल ओके लगाई, हमरे लगावे। तब का समझत हा तू? हम सब तो भाई तेल ओल नहीं लगाई, जो ना है, आटे की मयाई थमाऊ तो मैं। तब फिर यार, मैं तो फिर क्या कहता है? भैया, हाँ। एक दिन कहा दिया है, हाँ। हमरे लिपस्टिक नहीं है, हाँ। पाउडर नहीं है। अब यार भैया, हम पहुड़े पहुड़े, हाँ। उहे सोचत ही। हाँ। अब पैसा जेबा में एक्कौ नहीं। हाँ। कैसो भाई जगह दिहाड़ी करे रहे, गए भाई 500 पाए। हाँ। 500 के लिपस्टिक पाउडर ला के पेले जान। हाँ। ले मेरी जान, लगा ले लिपस्टिक, तेरा मैं, तो मेरी जान है। इतना मया थे तू? नहीं, हम तो इतना नहीं मया भाई, जो ना है तो तब तू का मया बे यार, बुढ़ाई गया तू का, इतना लंबा चाहिए, इतना लंबा चाहिए, तो बुढ़ाई गया। तोरे जमाना में मेहरारू मेला जात रही ना, तो घूंघटे के आड़े आड़े गप्पा के मारत रही। हाँ, सही है, ई बात तो ना, सही है। अब ऐसे मूड खोल ली है। जमाना बदल गया है। का रहन? हाँ। जानता है? हाँ। ये था कि हुर हुर के बहा दे यार, अपने मेहरारू को ही अगवा ले रहे भाई, ऐसे। हाँ, हाँ। आँख जाना झटका न लगे भाई, पातर पातर हमार मेहरारू है, बहुत मया बा। बहुत मया। बहुत मया बा भाई। वो एक ऐसे अगवा ले रहे, हाँ। हम कहे जाना हमरे में झटका न लगे। हाँ, हाँ। हाँ, पंकज भैया देखाता हम लोग। आवा भैया, ते पंकज भैया हियाँ आवा। का तो भैया, आवा, बैठा भैया, आवा, बैठा। जय राम, जय राम भैया, जय राम। बैठा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हो तो। अरे, ये हो बा कि तोहूँ मेहरारू के मयात है भैया। नहीं तो सब मयात है भैया। नहीं तो सब मयात है, तो सब किस्म के होत है, नहीं तो पंडुओं से ज्यादा गिना के बहा दे भैया। हाँ। हम तो इतनी उम्र होइ गई, इतना हम देखे नहीं रहे जितना मेहरारू के मयात है। अच्छा, का हो? का हो भैया? हाँ। तू अपने मया को नहीं मयात है यार? नहीं, मयाई तो भाई। तो फिर, तो? भाई, मेहरारू को मयाई तो भाई, जौन कमाई कदाई लाए, कोई के देई था। हाँ। दू से चार, तीन ठे लड़का बच्चा है भाई, उनका पढ़ाव लिखावत ही। हाँ। अब मेहरारू भाई, जौन खर्चा पानी है, जौन उनका चाहे लाके देते हैं, और कैसे मया आ जात का भैया? यही तरह मया आ जात है। तो कैसे मया आ जात? मेहरारू जौन कहू करे के चाही यार, ई का मयात है? लड़का के पढ़ाई लिखाई। तो तू कैसे मयात भैया? ओका मेला दिखावे के चाही। ओकर घोसनाथ लइ जाए के चाही, और जहाँ ओकर मर्जी कहे हुआँ लइ जाए के चाही, बताओ, बताओ, पढ़ावे लिखावे के चाही, का दे लगा। ओकर इच्छा पूरा करे के चाही। यही तरह मेहरारू के मयात है तू। कहाँ का पागल आया भैया, कौन बतावत है, मैं इस तरह मेहरारू में इतना बड़ा प्रेम है। हमें तो घबराहट आएगी जब ये बतावे लागे, अबे का सुने, अबे पूछा, अबे देखो, ही तरह नहीं बताए। पूछा देखा। अरे इनसे पूछा। अब नहीं मया तो मेहरारू के सब यार, जिस तरह हम मयाई था, बहुत मयाई था। हाँ। और का, का करत है? तू मयात हो? हाँ, हाँ, महू मयाई था। तू कैसे मयात है? अरे, महू मयाई था, महू ले आई था, सामान वामान ले आई जाई था, खरीद बाई के ले आई था, साथे ले आई जाई, साथे लेके आई था। एक यार पागल है अपने किया भैया। हाँ। देखा था? रोज पी के आए, रोज चापत है अपने मेहररुआ का। सोचा, इतना मया चाहिए यार। का करत है? अरे, वो पी के आओ तो घसा घस धर के पेल के बहा दिए था कि। अच्छा। अपने मेहररुआ का, यार, इतना तो हम कबो ना मारी यार। ओकर गोड़ हाथ मीन दे चाहे मेहरारू। ये होत करे का। हाँ, ठीक है। तो? मारा था? अरे यार, पेल के बहा दिए था, हम देखा था यार, 3 दिन से भाई ध्यान है। पगला गया। पगला गया है, सन की, आ गया है। डांटे नहीं होगा? का डांटा यार, जे डांटा वो के पेल के बहा दिए। यस पगला आइगा। यस पगला आइगा। अरे, ये तरह मेहरारू को मारे के चाहिए यार। ये तरह मेहरारू कैसे मारे के चाहिए? हम तो भाई बहुत मयाई थे भाई अपने मेहरारू। तू मयात है कि नहीं? हाँ भाई, मेहरारू तो हम मारे ना चाहिए। मेहरारू घर लक्ष्मी होत है। तब? ऐसा करा ना। ज्यादा उधार यहाँ तक सब गिराए काड़ा, वो यहाँ सही। आई केहू के बहिन बिटिया ही। हाँ। आए, तो का करबे, तो अपने लिया तो मार डूबे। मार डूबे, उहे तो। मारे के ना चाहिए केहू के। ज्यादा उधार हो तो निकाल गिराए काड़ा। हाँ, उहे होबे करे भैया, मेहरारू को ना मारे के चाहिए। थोड़ी मतलब आ कि तनी के पीला जो ना किंचा भत चला जा, जो ना मेहरारू को मारा, लड़किया को मारा, ई कौन बात है यार? गलत बात है ना भैया, जाए जेके बहन बिटिया हो, जाए तो सब कहो ना। अरे यार भैया, दर्द ना हो यार, अब अरे हमको समझा क्या, नहीं तो सब तो मिलके कहानी सही हो जाएगी। का भैया? हाँ, का? मेहरारू का तो केहू बहन बिटिया के मारे। हाँ भाई। बियाह के लाए हैं, बियाह कइके लाए हैं। हाँ। कौनो नहीं लाए कि उड़ाई लाए हैं। ओकर भवा जान पाए तो इनके गिराए के मारे आए। गिराए के मारे। हम FIR कर दे, पुलिस लग जाए, उठा के 400 टका हो। गलत काम भाई, इतना चाहिए भाई, पर भाई समाज नहीं, नहीं सही काम। कानून अबे नहीं तो जानता है, पुलिस के चक्कर में पड़ गए हैं, जिंदगी बर्बाद हो जाए। सही है। औरत को छूना बहुत हराम का काम है, बहुत आसान का काम नहीं ना। नहीं, बात सही कहत हैं, लेकिन इनका यार जौन कहत हैं, मैं आई थे, तो यार साहजिक बात है कि जिस तरह ये मेहरारू प्रेम करती, हम हो इस तरह भाई आज तक देखे हम नहीं। इतनी उम्र हमार बीत के नहीं जानते, अबे कहाँ बताए, अबे आधे नहीं बताए, मड़रिया पंडवा ना पहुँच गए हैं जितना बताए थे। का भैया, और का, का करत? और का करी था? हाँ। अरे यार, का बताई, का हो, तोका बताए नहीं, का करी था? हमका बताए, नहीं बतावा तो हम आज वैसे मया भाई। तोरे मेहरारू वहरारू आहे? आहे भैया। मया था? हाँ, कैसे मया था? कितना मया चाहिए? खूब मया आई था हम। कितना मया था? अरे, अब यही तरह मया आई था, लेके खिलाई था। लेके खिलावत है? हाँ। कितना? अरे, ऐसे जैसे लेके खिलावा जाता गदेला। गदेला, गदेला यार, लेके खिलावा। अरे, जाना गदेला के बारे में पूछा, मेहरारू के बारे में पूछा था। अरे, तो अरे, सही है। अरे, कान बजवा सही हो जाए। हम गोड़ मींजते? नहीं, मींजित तो नहीं हम, अब आज चलते ही मींजब। आज मिलबे? हाँ। हाँ, अब देखो भैया, दोनों बीमारी लग गया। बस भैया, पगला के साथ ए, भैया हो। पगला के साथ ये चला नहीं, हमरो तरह लग जाए। लग जाए भैया। चल जा, चुप्पे, बरे की ओकरे लग के झाड़। ओकरे झाड़ लग कहा तो भाई कि बहु आता है। अब तो मिल जा भाई। तो भाई, दोनों मेहरारू, भाई। पक्का मेहरारू हट जा, चुप्पे, तो मेहरारू का मैं आता है। पक्का मेहरी गुलाम है। पक्का मेहरी के गुलाम। अब तूने